दियो, जतने बिनी सब उठाए ले जाए। हाँ, हाँ, हमका पंचन का एक्कौ ना चाहिए बड़की जिज्जी, ना चाहिए। इका भगाओ जल्दी, इका भगाओ जल्दी बड़की जिज्जी हियाँ से। ए, हम तो कही तो घरे भागी चलो बड़की जिज्जी, घरे, घरे भाग चलो बड़की जिज्जी, हमार तो हिम्मत ही नहीं पर रही। अरे दादा रे दादा, ई तो पक्की चुड़ैलिन बनी गई, इके आँखी घुसी गई, कहूँ गई है, हेराई गई। दाँत कहाँ चले गए? अब बुंदी तो देखा बारन में कैसे लागी खोपड़ी में, यहाँ चोटिया कहाँ का जाए रही, हाथ पाँव सब आगे पीछे चले लागी। का होइगा बड़की जिज्जी? ई पक्का चुड़ैलिन आए, चुड़ैलिन आए, चटकिलिया तो ना आए। हाँ रे, हमहू का लागत है, लेकिन अब बिना मौहा लिहे जाबे तो सासू अम्मा नाराज ना हो जइहैं, हैं? कहिहैं कि फालतू का नौटंकी आए करतू है, मौहा तो लइके जाइन के परी। इसे चटकिलिया से कह दिया अपन मौहा लइके जाए, हम पंचे दूसर जौन वह कैती के पारी हुआ पहटा के बीन लीन जाए। हाँ बड़की जिज्जी कह दियो, तुमहिन कह दियो बड़की जिज्जी, हमारी हिम्मत नहीं ना। अरे कहतू नहीं, हिम्मत का हुआ, कहाँ इनका तो है मौहा बिने, वो खुद चाहत है कि जौन है कि मौहा हमका लइके जाए दिए, कहीं ना दियो। ना, नहीं बड़की जिज्जी, तुमहिन कहा बड़की जिज्जी, हमारी हिम्मत नहीं ना। देखा, देखा कहीं भी डेराती हैं। अबे तुम्हारी लतियाई देते रहे, डेरा डेरा पाछे पछातू है। जल्दी बताओ, मौहा लई जाई कि ना लई जाई? कि तुमका पंचन का नोची? नहीं, नहीं, चटकिलिया माई, चटकिला बहिनी, अब जतने मौहा बीने हो ना, सब लई जा, कुली, कुली लई जा। हम पंचे दूसरकवा जौन हमार पेड़ है, वैसी वाले के बीन लियाबे चटकिला। लई जा, लई जा, मौहा लई जा, सब लई जा, सब। हाँ, हमका पंचन का एक मौहा ना चाहिए, जा लई जा, अपन बीने सब लई जाओ। हाय गयू लेन पा। बड़े जल्दी लेन पाए गयू। दादा, दादा, इके बोली कत्ती खतरनाक बड़की जिज्जी। हमरे तो बड़ी घबराई छूटत बड़की जिज्जी। कहीं तरह हियाँ से भागी चली। हाँ बड़की जिज्जी, भागी चली, भाग चली, हमारी हिम्मत नहीं, नहीं है। अब कौने औरे दिन आवा जाई। ए, पगलानी हो का तुम पंचे? डेराए के भागी जइहे तो फिर यह रोज आई। इसे कह दिया अपन मौहा बिन के लइके जाए जत्ते बिने, हम पंचे दूसर बिन लियाबे जाए। बहिनी, हम तो हमारी छोटी बहिनी आई तुम तो। ई जतने बिने सब लइके जाओ। हाँ, हाँ, हम दूसर बिन लियाब। Okay, as you wish. जैसी आपकी मर्जी, डार्लिंग। तो ठीक है, हम चलते हैं अपनी मौहा लेकर। अच्छा, तो अब हम चलते हैं। अच्छा, तो हम चलते हैं। बड़की जिज्जी मुँह कतना खतरनाक, दादा, दादा। जा बहिनी, जा, नहीं दियार होई है बे। रोटी दाना बनावे के परा होई, जा जल्दी। चटकीला बच्ची, जाओ, जा अपने घरे जाओ। काहे टेंशन?